समय हम आई होत है ठीक, तो हमार बतिया नाई मानी जाती रहा। और लगाव लगाव पतोहियन से, करा वही के वाली, नाई छोड़ के जाई, चली जाई ऐसे, नीक भा छोड़ के चली गए। ए महतारी, बिटिया से इतना लगाव लगाए होती ना, तो बिटिया कबो ना छोड़ के जाती, जिंदगिया भर के लिए यही नैहर में बस जाती। लेकिन तू पतोहियन पे ध्यान देती रही, बिटिया वे जाए भाड़ी मा। आज ई दिना देखे के परत है काहे पतोहियन के नाते। आ देखाओ, का करे के बाटे, हमें दुत्कारे रहियो ना। आज भगवान तुहैं ई दिना देखावत हैं भगवान। अब बेहोश भई के खटिया परी रहा, पतोहिया नाई है पूछे वाली। अब का करी ए बहिनी लोग, भैया लोग, हम का करी? ये बेहोश पड़ी हैं, आगे थरिया में खाना रखल बाटे। मने अब खानवा खाब त इहा कहिहैं सब, महतारी तनिका फिकरी नाई है। अब ना खाई त पेटवा कही कि हम्मे नाई फिकर बाटे पेटवा के, भूख लाग है, पेटवा गुड़गुड़ात है, चूहा कूदत है पेटवा मा। ए अम्मा, अम्मा रे, अब नौटंकी नाटक ना कर, पतोहिया लौट के अइहैं नाई। जानत है बुलोरा मा, बुलोरा मा गई है वन रे। अरे, जब भैवा बुलोरा खरीद लिहे बाटे दुनो मिलनी का, त घमंड रहबे करी रे, जौने भैवा बुलोरा नाई खरीदे हो करे, जब घमंड है, त तोरे दुनो पतोहियन के त और घमंड रही। वनहन के भैवे दहिजरा के पुतवे एक बुलोरा बैठा बैठा लइके जात है अपना बहिनियन के। हमन के भाई है दहिजरा के पुतवे, कबो साइकिल पे ना बैठाए हैं त बुलोरा का घंटा बैठाई है, खाख बैठाई है। साइकिल पे का मोटरसाइकिल पे ना बैठाए हैं, दिन भर रगिया दती रहत है लाई लाई। अरे बहिनी, हमहू निहायत बुलोरा के बात कइ दिहने। इनका लोग कबो हमें लड़िया पे ना बैठा घुमाए हैं। हाँ, बुलोरा का खाक घुमाई हैं। उम्मीद है, उम्मीद नहीं करे के चाही सन मनइन से। एक ठे हमारे अम्मा है बिटियावा के चक्कर में पगला के, त पतोहिया के चक्कर में पगला के बेहोश भइल बाटी। नीक है पड़ी रहा, के पुछैया नाई रही। अगर बिटियावन के संगरिया नाई रहबू नीके नीके, त आज इहे दिना देखे के परी आगे और चली काए। अब बस कर, बहुत होई गा तोरे ढेर है। हाँ, जतने नहीं बोली थी, उतने तक कपारी चढ़ के तांडव करे के कोशिश करत है। आई गई ना ठुल्लो, आई गयो, ए गुठलाओ, तब तक गूठी रही गयो, गूठी संगरिया संगरिया न दिमगवा गूठा वही गतारी, भतारी काटा तू बहिनियन के संगरिया नहीं रहबू नीके नीके, भौजैयन के संगरिया नीके नीके रहत है, ऐसा लागत है कि भौजैया, भौजैयन के लिए दिया वता है, दिया भी हुआ। भौजैया कुछ रे दीदी, तू ऐसे तो लाख गुना नीक बाटी। अरे हम तो कबो कबो अघाई जाई थी, पछताई थी है कि ते नाका हमार बहिन वही गा बाटे। जौन महतारी हित नाई ते हमार हित का हुआ बे हमारी। अरे तो ये तो नीक तोर भौजैया रही तो काहे गई, काहे गई अम्मा का ऐसे छोड़ी काहे? भैवा जहर पिया के धमकी दिया थी रात तब छोड़ बटोर के कुल चली गई हो। और तू भौजैया वाली अबहिन करती है, अबहिन नहीं है अकेलिया ठिकाने पे। आय? अरे भौजी हुआ, यानी के भौजी हुआ, पिछवाड़ा पे लात मारी के भौजी भाग गई, अबहिन भौजी भौजी हुआ। अरे भाई जरा भाई कौनो गलत फहमी, तोहरे लिया मने भौजैयन से रिश्ता तोड़ दी हमारे, हाँ? मने बुढ़ापा में रिश्ता तोड़ दी भौजाई लोगन से, जवान जवान लड़का होई गए हैं। का चाहती हो, का चाहती हो तू? तू कलेस त करबे करती है रोज हमरे घरा में। हम नाई कलेस ही हन, ते बाटे, ते बाटे। अगर भौजैयन के साथ न दे के हमन के साथ दे, त घरा में खुशहाली आई। ना लड़ाओ गुठला, ना लड़ाओ। जानत ही हव, भैंस के आगे बीन बजैबू, भैंस खड़ी पगुराई खाली। अरे जब तू जानते हो कि हम भैंस होई, त कौन जरूरी है बीन बजावे का? ए भैया, भैया, सही कहती बाटी, एका बीन बजा के नाई सुधारी पाई बाओ, एका लाठी से मारो, डंडा से मारो, अब्बई देखा, सुधरी जाए, सुधरी। बक, बक, बक करे ही, आवाज कुछ ज्यादा ही करे है, जब से भौजैया गई है। रहा वन्हन का मना कचानी, बैठा है रही धाने वानी, चली गई, जाए दा दू चार 10 दिन खाती, दू चार 10 दिन तोहरे लगन का बर्दाश्त ही नाई होती है, बनाई के ढकवेली नाई पैबू, हाँ? दुई कौरा बनाई के माई बाबू के नाई दे पैबू कि हमारी मेहररुआ वाला लड़की देखी नहीं है, तो लगन का ठेका उठा के बैठी बाटी, उन वही बना बना खवाई है, तब तोहरे मुंह का जूठ लागी। भैया, ओकर बतिये ना सुनाओ। बताओ, अम्मा खातिर दवाइया लायो का डॉक्टर कहे? डॉक्टर कहिन कि अम्मा का बीपी हाई होई गा बाटा बहिनी, यही के नाते बीपी का दिया बाटी नहीं है दवाई। अम्मा कह दे उठाए, कुछ खाई लिया, ये दवाइया खाई लिया, खाए। कैसा खाए के हैं डॉक्टर? खाना खाए के बाद खाए के हैं या खाना खाए से पहले खाली पेट? अजरिया जाए, ई त भुलाई गए न, पूछबई नाई की है नी। कैसे पूछा अभी? अरे घर घर हमार दिमगवा जन चाट लिए हैं। चॉकलेट, चॉकलेट तो होबे करता है दिमगवा जन की हमरे चाट लिया बाटन, बड़े बाटे अपने दिमाग पे इतराते हैं। राय दे भैया राय, ओकरे बतिया पे ध्यान ना दियो, जानते हो ना नागिन हुए नागिन। अरे हाँ बहिनी, नागिन नाई हुए, उ फेटरिन हुए। एक बेरी डस लिए ना, त मनई पानी ना मांगे। हम ओकरे बतिया पे ध्यान ही नाई दिया भाई। जानत ही हो ना, कुकुर भूकत है त किनारे भूका करे, भूका करे। हले दई दे अम्मा खाई ले दवइया। जब से मामी गई है, मम्मी तू अपन आधा खाना लेके बैठ जाती हो, हमन का खाना नहीं पूछती हो। हमार मामी रही तो हमन का खाना एक किनारे निकाल देते रही, परोस देते रही, हमरे खाई लेते रही। मम्मी, चैया नाई बनाई के दियो मम्मी। चैया रोटियां हम रोज खाती रहन, मामी हमें देती रही, तू काहे नाई देती है मम्मी? मामी हमारी कहाँ चली गई दादा? हमें मामी चाही, ये मामा हमें मामी चाही, हमें हमार मामी चाही। हमार मामी कहाँ गई दादा? हमें हमार मामी चाही। ये मामा, मामा, मामी कहाँ चली गई मामा? अबहीं तक आई काहे नाई? चुप! मामी, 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 मामी। तभी नमस खाली मामी, मामी। तोहरे लगन का मामी माई हुए, हम माई हुए। हाँ? तो लगन का दिमाग खराब होइ गा बाटे का? गेदहरा हमार हो, देखा गुनगावत है मामी का। हमारी मामी अच्छी है, तू नाहीं अच्छी है मम्मी। हाँ, बड़ी अच्छी है, नाहीं है तोर मामी। देख, देख हमरे अम्मा के हालत का कइ के गई तोर मामी। देख, ना खब बना गई ना कुछ, ऐसा छोड़ के रैया मतान कुल चली गई रही। बहारन टारन रोटी तरकारी बनायन, बनाए दियान तो ढकुअल लिया ले ले जाओ। ढकुअल लियाओ कि निकार निकार हमहीं दियाबो करी। अच्छा, एक बात बताई दे, केतना रोटी बनाए रहे? केतना का बनाए रहन? पाँच छह रोटी बनाए रहन। पाँच छह रोटी तो तोरही भरे के बाटे ना, एक काम कर, कुल उठा के खाई ले ढकुअल ले। और कहाँ केहू का मुँह पियटी बाटे, कहाँ केहू खाई? खाली अपना ढीढ़ा तो बिलगाती है, अम्मा बेहोश ही है, नाहीं बिलगाती है कि अम्मा के देखी का भय है। हाँ, अम्मा अपन ढीढ़ा बिलगाती है, अम्मा बेहोश होई, का जानी काहे बेहोश ही है, अम्मा का मालूम, डॉक्टर थोड़ी ना हुई। हाँ? और एक बात बता, हम केहू ठीका लइके बैठी हन, केहू खाइस, केहू नाई खाइस, केहू पीस, केहू नाई पीस? हम नाई देबै, केहू के नाई पूछब पछोरब, नाई देबै केहू खाए पिए का। बनाइब, खाई लेबै। हाँ, बनाइब, खाबै, तोर लोगन के अपारी है। हे बाबू, बाबू हो, न रोवा, न रोवा, जानत है तोहरी महतारी केतने पानी में बाटी ना, जानत है ना? ए भैया, खबरदार, हमरे लड़कन का ना हमरे आज्ञा से भड़काया ना, नहीं कि जानी जाए हम तोहरे बेटवा के फोन लगाई के तोहरे आज्ञा से इतना भड़काई, इतना ओकर कान भरब ना कि जहर उगली अपने मुँह से जहरी, जानी जाए। का कहे रे डैनिया? जवन तू सुनो, उहे कहे बाटे नी। हमरे लड़िकवन के क्या सीमाने बड़े करती हैं, भड़कावती हैं, कान भरती हैं। एन भुलाई गए कि एनहु के एक ठो बेटवा जवन बम्बई में बाटे, लगाई के फोन भर देबै कान कि तोरे पापा तोरे माई के बैलाई दिया बाटे, उहो लाठी से मारी का खदेरे हैं। तब देखा तोहार बेटवा तोहरे आरती उतारी। वाह, जो मैं देखना चाहती थी वही आज मुझे देखने को मिल रहा है। कितना मजा आ रहा है इन सबको लड़ता हुआ देखकर। और वो बुड्ढी जो मेरे बारे में बुरा और भला बोल रही थी, अब देख बुड्ढी, तू अपने आप को देख, अपनी हालत देख, जैसे जिंदा लाश बन गई है तू। तुझे क्या लगा, तू इस घर की बुड्ढी है, इस घर की बड़ी है, मुखिया है, तो कुछ भी करेगी? नहीं रे बुड्ढी, तू शायद भूल गई थी, हाथी का शरीर देख कितना बड़ा होता है और चींटी का। एक बार अगर चींटी काट ले ना, तो हाथी को भी पटक सकती है। अगर तू वही हाथी है ना बुड्ढी, तो मैं भी वो चींटी हूँ। तुझे भी क्या, तेरे खानदान को भी पटक सकती हूँ। ला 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 ला, मेरा बच्चा, काहे के रो रहे हो तुम सब? तुम सब ये भूल गए हो कि मैं भी तुम्हारी मामी हूँ। कोई बात नहीं, अगर वो तीनों चली गई हैं तो हम दोनों हैं, तुम्हारी दो दो मामियाँ हैं। हट, हमें तोरा घतन मामी नाई चाही। हाँ, नहीं तो हमें खाली हमार मामी चाही। जौन हमार मामी हमें छोड़ के चली गई, वह मामी हमें चाही। कह लो, तुम सब कुछ भी कह लो, अब सच्चाई बदलने वाली तो है नहीं। तुम्हारी वो तीनों मामियाँ घर छोड़ छोड़ चली गई हैं। अब केवल तुम्हारे पास एक ही मामी, एक नहीं, मेरी बहन भी तो है, दो ही मामी बची हुई हैं। हे भैया, हम कही थे तुमसे, हमरे अम्मा का उठावा, कह दो नौटंकी ड्रामा बंद करा, उठाए, खाए पिए और मौज मस्ती से रहे, पतोहा के ना रहती ना, हमारी नाई जाई हैं। बहुत ज्यादा बोलत है रे मनबढ़वा, बहुत ज्यादा बोलत है। अब पटक के मारा बे। ओहो हो, हम ज्यादा बोली थी, तुम्हारी मेहरारू ज्यादा बोलती रही। अभी नाई है घरा में ना तो शांति है, शांति। ना भाई हमारे बड़ी बहिनी, नाई तो यस पटक पटक मारते, यस पटक पटक मारते कि का बताई, हाफ होती रही का? हाँ? मने भौजैया चली गई बाटी, तू खाब बनाई के अपना अकेले खाई लो, ढकवल लियो, बाकी सबका, के चला जाए। का हम केहू के ठीका उठा के बैठे हैं रे गुठुली? हाँ, चाहे केहू खाए चाहे ना खाए, चाहे केहू पिए चाहे ना पिए, I don't care। रहइ दो, ओकरे मुँहे ना लागा गुठला, अम्मा पे ध्यान दियो। ओकरी आदत है बड़बड़ाई का, जानती हो, उ भूकती रहती है, भूकती। ओका जनम लिया कि रहा कुकुरी का, लेकिन कान कहाँ से मनई के जनम पाई के हमन का बहिन बनि के आई के।